नईकी दुलहिन, आज तो तुम जनबे करत कि तुम्हार पहली रसोई है, तो आज जौन जौन तुमका अम्मा बताए हैं, पूड़ी, सब्जी, थोर मीठे में खीर बनाई लिहू, या सब चीज बनाई लिहू। अगर तनको भी हेल्प के जरूरत हुए तो हमें सबका बताऊ, हम सब तुम्हार हेल्प करे के लिए तैयार यही। और का बड़की जीजी, एक दूसरे के हेल्प तो कीने जाए, आखिर हम आइन है नई नई, तो हमहू तो तुमहिन सब कुछ बताऊ, हमें तो कुछ बनवाऊ नहीं आवत रहा है। आप हमार कितनी हेल्प करे रही बड़की जिज्जी। नाही नाही बड़कई जिज्जी, मंझली जिज्जी, हमें सब कुछ आवत है। हम अपने घर में सब कुछ बनावत हैं, हमें पूरा खाना पीना सब कुछ बनावे आवत है, केहू चाहे हमें बतावे चाहे ना बतावे। चला, या तो बहुत खुशी के बात है कि तुमका सब कुछ आवत है, आवे का चाहबे करी। अपने के भाई सारी टहल करत रहो तो फिर सब कुछ आवत है। हे बड़ी जिज्जी, सब कुछ तो आवत है, लेकिन एक बात कही आपसे, हमरे घर में केहू मनई तो रहा नहीं, हम रहिन, हमार मम्मी, पापा, भैया रहे हैं, तीने चार लोग के लिए खाना बनावत रहिन। हम इतना खाना पीना बनाए हैं नहीं कबो, अब आज बनावे का पड़त है तो हमें बहुत अजीब लागत है। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं छोटकी, हमें पता है कि तुम्हरे घर में केहू नहीं है, तुमका हियाँ बहुत अजीब लागत हुए, इतना बड़ा के भगोलवा देखे होबो, इतनी बड़े के बटुई सब कुछ हो, लेकिन कि भाई अब जब मनई है तो बनवे तो परबे करी। लेकिन तुम चिंता न करा, आखिर तीन तीन लोग ही काहे लिए, सब केहू मिल बांट के कीन जाए, का हुआ एक लोग के ऊपर थोड़ो कौनो काम रहे। लेकिन कि यही के ताई भाई हम सब सोची थे अलग चूल्हा ना हुए, यक्के चूल्हा रहे अपन, सब केहू वही में करे खाए। लेकिन कि हे छोटकी, आज भाई तुम्हार जौन है कि रसोई है तुमहिन का बनावे का है, नहीं तो हम सब हेल्प करिन दीत। आज तुम्हार हेल्प नहीं कर सकित, लेकिन कि बाहर बाहर से अगर तुमका कौनो भी चीज की जरूरत हुए तो बताओ, वह हेल्प कर जरूर देबै। अरे नईकी दुलहिन, बन गवा खाए का? अगर तुमका कौनो भी चीज की जरूरत हुए, तुम्हारे दुई दुई ठइया जेठान बैठी हैं, उनसे पूछ जांच लिहू। अरे मम्मी, हमें सब आवत बनावे, हमका केहू से पूछे कौनो जरूरत नहीं है। अच्छा अच्छा, यह तो बड़ी खुशी के बात यह है कि तुम्हरे सब काहे के सहूर ढंग है, सिलाई, गुथाई, बुनाई, सब काहे के सहूर है हमरे छोटकई पतोहिया के नौकई के। का छोटका, तुम जौन है कि ब्लाउज उलाउज सी लेती हो? हाँ बड़की जिज्जी, हम ब्लाउज सी ली, पूरी सिलाई कर ली थे, हम सब सिलाई विलाई सीखे अहीन। आप लोग नहीं सी पौती? नाही छोटकी, हम तो नहीं सी पाइत, हमार अम्मा बप्पा हमें सिलाई उलाई सिखावे कबो पठौबे नहीं भए, लेकिन के जब तुमका सुनिन कि तुम सिलाई सीखे है तो हम तो बहुत खुश यही। अब हमें दूसरे गाँव जौन है कि ब्लाउज उलाउज लइके ना जाए का परी। अच्छा या ना करबू, हमहू सबका सिलाई सिखाए दिया। हाँ छोटकी, हमहू सबका सिखाए दे, जो सिलाई तुम सिल लिया थे कपड़ा वपड़ा, तो हमहू सब सीख लिया, अपने कहे ताई दूसरे के दुआरे जाए का परे ब्लाउज लइके। तो फिर ठीक है बड़की जिज्जी, छोटी जिज्जी, खाना पीना बन जाए, सब लोग खाए पी लिए, तो आप लोगन का हम आज सिलाई सिखाई। तुम्हारे तीनों मिला के या मेल जोल एकता देख के हमार मन बहुत प्रसन्न है। हम सोचत रहिन हमारे तीन पतोहिया जौन रहें, मिलजुल के रहें, कौनो भी चीज के जौन है तिनको भवा ना हुए कि परिहस रहे, कौनो भी चीज के परसंताप हुए, लेकिन हमार तीनों पतोहिया एकदम नीक के हैं, बहिनिन बहिनी के तीना हैं। अच्छा हे सासू मम्मी, सब लोग आए, देवर जी लोग कि नहीं आए? पिंकी के पप्पा हरे आए? सब लोग अउते खाए पी लेते, खीरो बन गया, सब्जी बन गया है, पूड़ी निखारे का है, बस आटा साने छोटकी तो फिर हम बेलाए दी, निकाल लिए जल्दी जल्दी, आपस सब लोग गरमे गरम खाते। आवत हैं, आवत हैं, वही खेते में बारिश वारिश भय है तो मेड़ वेड़ बढ़िया कहे कि मोट मोट के बांध दी, नहीं धान लगावे का बा है। अब बरसा है, पानी बढ़िया बरसाते के माटी में बांध दी तो पढ़ाए जाए। अच्छा अच्छा ठीक है, फिर जब अइहें तो सब केहू का पठाई दिहु, कह दो आवे अपन खाए पी लिए, फिर हमें सिलाई सीखे का है। हम जब से सिलाई का सुनेन कि छोटकी सिलाई सीखे है, हमार मन बहुत खुश है। ठीक है, हाँ छोटकी सिलाई सीखे है, अब हमहू का दूसरे गाँव न जाए का परे ब्लाउज उलाउज सियावे। चलो अच्छा छोटकी पूड़ी उड़ी निखारा, बहिन अइहें तो खइहें पीहें। का छोटका तुम और का का सीखे है? सिलाई सीखे है और का चीज सीखे है? ब्यूटी पार्लर सीखे है? हाँ हाँ छोटी जिज्जी, हम सब कुछ सीखे है, सिलाई सीखे है, कढ़ाई सीखे है, बुनाई सीखे है, ब्यूटी पार्लर सीखे है, कंप्यूटर सीखे है। हमार मम्मी हमें सब कुछ सिखाए हैं। आपका जौन जौन सीखे के हुए वह सब हमें बताएं, हम आपका सब सिखाए देबै। हे छोटकी, पहिले हमें ब्यूटी पार्लर सिखाए देते तो फिर भले रहते। अरे छोटी जिज्जी, सब कुछ सीख ली हैं, सब कुछ सीख ली हैं, हम आपका सब कुछ सिखाए देबै। अबे आज तो पहले अब मशीन लेके बैठी है, तो पहले कुछ इसके बारे में बता दी आपका, फिर बाकी ब्यूटी पार्लर तो होत रहे, ओके लिए कुछ सामान लावे के पड़े, सब सामान रहिहैं ज्यादा ठीक रहे, नहीं फिर ऐसे समझ में नहीं आउते। का जनी कहाँ गई बड़की जीजी, कहिन कि दुइ ठैया पीस हमरे अलमारी में रखी है, वही का लइके चली आवा। और बाकी अब जब मार्केट जावे तबे और ब्लाउजे उलाउजे के कपड़ा आए कि नहीं बच्ची, अब दुइ ठाई धरी है, वही में हमें जौन समझ में आवे वही चीज बताए दिया। हाँ सही है जीजी, अब भाई जब मार्केट जाबू तबे तो अउबे करे, लेकिन कि अब बिना कपड़ा के बताउत नहीं सकित, पीस यह है, पीस हुए तो वही के लइके आवे। ए छोटकी, देख या दुइ ठैया पीस लइके आई, एक ठैया मेहरून मेहरून या है, एक ठैया पियर पियर या है, भले या है ना कि ब्लाउज बढ़िया बन जाई। और का बड़कई जीजी, बढ़िया न बन जाई, बड़ा बढ़िया एमे ब्लाउज बनी, लावा देखी तो। लिया बहिनी, घाट का कहाँ मिले दूसर, नहीं छोटकी के भला कहा अलमारी में यही रहा है, तो मिल गवा, नहीं तो एको ठैया कपड़ा चिरकुटो नहीं है ऐसे सिखाए वाला घरे में। कौनो बात नहीं बड़की जीजी, हम आप दोनों लोग का यही में सिखाए देबे। ए छोटकी, तुम कतनी नीक यहस रे, तो हमरे मने भाए गे यहस। ई मझली ना यही दिना आई ही तो हमका कहत रही ही कि हे बड़की जीजी, तुम कतनी नीक यहस, हमरे मने भाए गे यहस। अब यही दिना छोटकी कहत यह है, अरे तुमहू तो नीक यह मझिला, तुम्मा कौन कमी है, तुमहू तो सबके इतना ध्यान धरत हो। अच्छा हे बहिनी, बतावा भाई, बतावा, नहीं बहिनी खेते जाए के जून होइ जाए। पहिले एका भाई पूरा सही से प्रेस कइ लिए, ताकि जो सिलाई विलाई लागे तो कौनो ठहीं सिकुड़न ना रहे, नहीं सिकुड़न रहत तो सही सिलाई नहीं होइ पावत। हमरे मम्मी के जानो फोन आवत है, तनी के बात कइ ली अपने मायके से जीजी। अरे बच्ची, मायके से फोन आवत है, मम्मी के हुए चाहे जे के हुए, चाहे जहाँ से आवे, बात तो करब जरूरी ना है। हाल चाल पूछा, हाल चाल दिया, हमें पूछे कौन जरूरत है हमसे बच्ची? फोन उठाओ, मम्मी से अपने बात करा तो बताई हम यही लगाते। हेलो, नमस्ते मम्मी। नमस्ते बिटिया, नमस्ते। और सब भले है ना? का हुअत है? तुम्हारे तो आज पहिले रसोई नसोई रही हुए होई गई। हाँ मम्मी, पहिले रसोई तो रहबे भाई, डर तो बहुत लागत रही, लेकिन हमार जौन बड़ी जीजी हैं, छोटी जीजी हैं, सब कुछ संभाल लिही ही। जौन कुछ हमरे समझ में नहीं आवत रहा, सब कुछ बताई ही, एकदम सही तरीके से होई गए, कौनो कमी नहीं आवे पाई। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, लेकिन थोड़ा बड़ी जीजी छोटी जीजी से अपने बच के रहियो, सब बड़ी चंट रहत हवे, तुम जनतो नहीं, नई नवेली गए हा। का हुअत है, इतने समय आराम करत यह? अरे मम्मी, आराम तो करबे करित, लेकिन ये बड़ी जीजी छोटी जीजी सिलाई नहीं सीखी हैं, तो हमसे कहीं कि छोटका थोड़ा से बताए दे तू। हम कहीं ठीक है जीजी, चला आपका बताए दी, तो वही इनका दो मिला के ब्लाउज सिए बतावत रहिन हैं। अच्छा, तुम्हारे एके मतलब दोनों जेठानी तुम्हारे लगे नहीं है, थोड़ा उनसे दूर जा तो तुमका कुछ बतावे का है। ठीक है मम्मी, जाई थी। बड़ी जीजी, छोटी जीजी आई थी अभी, तो फिर आप लोगन का बताई है। नहीं नहीं छोटकी, जा जा बतला ले अपने मम्मी से, हम समझ सकी थे। कौनो इम्पोर्टेंट बात होए जौन सबके सामने ना बतावे लायक होए, जरूरी नहीं है सबके सुनब। जा वह कहती जाके बतला ले। हे बड़ी जीजी, छोटकी हमें लोगन का बताए दे, जब सब कुछ सिलाई विले तो बढ़िया जौन है कि दुकान खोल लीन जाए, वही में सिलाई कीन जाए तीनों मिला सारा दिन, अब पैसा खूब कमावा जाए। और का भाई, पहले सीख तो लीन जाए, फिर करा जाए जौन करे के होए, वही जौन आगे वाला कमरा है, वही में बढ़िया सिलाई सेंटर खोल लीन जाए। हे बिटिया, तुम्हार कौन जरूरत है, का लागी है तुमका जौन तुम बड़की जेठानी, छोटकी जेठानी का सिलाई सिखावत यह आए? उनके महतारी बाप कौनो गुण सहूर नहीं सिखाए, तू काहे सिखावत यह? तुमका हम यही ताई सिखाए कि तुम सबके सामने आपन शिक्षा बांटा। ए मम्मी, तो का भाई, हमार छोटकी जेठानी, बड़ी जेठानी बहुत अच्छी हैं। यह बात तो तुमका कुछ दिन बाद पता चलिन जाए कितनी अच्छी है कि तो हमार कहा माना, तीन तीन मिला है, अलगा बाटी कइ लिया, अपन थोर बनवा, थोर खा, आराम से रहा, केहू कौनो झंझट फिकिर ना रहे। यस में एक मा रहबो तो तीन तीन मिला है, तीन मिला के लड़के रही हैं उनके दू जनी के, और जौन है सास ससुर सबका बनावे खवावे का बारी, देवर जेठौत का। ऐसे भले है अलगा बाटी कइ लिया, अपन दुई मनई के खाए का तुमका बनावे का रहे, हमार कहा माना। और उनके सबके सिलाई गुथाई सिखावे के चक्कर में ना पड़ा। बढ़िया तुमका आवत रहे, तुम सबके सिलबू, पैसा कमाबू। वहू सबे सीख ली है, तो वहू सबे सबके सिली है, वहू सबे पैसा कमाई है। तुमका थोरो केहू यक्को कौड़ी दे, यह से भले तुमका आवत है, तुमहे सबके सिला। हे मम्मी, हमरे सब कुछ समझ में आएगा, तुम का कहा चाहत यह। बात तो सही नहीं आए, तीन तीन लोग यही अगर अलगा बाटी होइ जाए तो हमें ज्यादा खाए पिए का ना बनावे का पड़ी। चला, कम से कम तुम्हरे बात समझ में तो आई। लेकिन हे मम्मी, हम ऐसा का करी कि जौने से अलगा बाटी होइ जाए? सुना, हम तो जौन जौन तुमका बताइत है, तुमका वही करे का है। तुम्हारे जेठानी दूर यहाँ है ना, नहीं बड़ी चंट यहाँ वही सब है, सुन लीहैं तो कहिहैं महतारी सिखावत यहाँ है। ए मम्मी, तुम चिंता न करो, वही सब हमसे बहुत दूर ही हैं, आपस में बतलाती हैं, वही मशीनी लगे बैठी। हम उनसे दूर ही हैं, बतावा तुमका जौन बतावे का है। देखा, पहिले तुम जौन है भैया से कहो, दामाद जी से अलगा बाटी करे, अगर वह ना माने तो जौन हम बताइत है वही करू, तो वह खुदे अलगौजा कइ दीहैं। ए बड़ी जिज्जी, हम तो खूब बढ़िया डिजाइनदार ब्लाउज जौन है कि बनाई बनाई के पहिनबै। हमें तो वह चेन लगावा ब्लाउज बहुत पसंद है, आ पूरी बाही के रहत है, हमें बहुत पसंद है। सही सही हमहू सीख लियबै तो खूब नीक नीक सिल सिल के पहिनबै। का जनी का छोटकी बतलाए लाग अपनी मम्मी से, कब से बतलाती है, कहिस 2 मिनट में आइत है, आए के हमें लोगन का बताए देते तो महतारी से बात करते। अरे बतलाए ले दिया, बतलाए ले दिया बच्ची, कौनो बात नहीं, महतारी से बतलाती है, इतने दिन के बाद बेचारी छूट गया है, महतारी से याद तो अउबे करत है। समझ में आइगा ना बिटिया, जौन जौन बताएन तुमका? हाँ मम्मी, एकदम अच्छे से समझ में आ गया। अब तुम देखा तुम्हार बिटिया का करत है। अच्छा हे मम्मी, धरी ते फोन, कह दी थी कि हमार मूड़ बहुत करियरे के पिरात है, हम जौन है कि ब्लाउज व्लाउज सिए आज नहीं बताए सकित। हे बड़ी जिज्जी, छोटी जिज्जी, आप लोगन से का बताई हम, हमार मूड़ पता नहीं काहे लिए बहुत तेज फाटा जाता है। का भई छोटकी आए, का भई, मूड़े में काहे ताई मूड़ पिराए लागे? मंझली, जा तनी कड़ू के तेल लइके आओ तो छोटकी के ठुआक दी, मीन दी मूड़। नाही बड़ी जिज्जी, आप परेशान ना हुए, हमार सिर न ठोके, रहन दिए, हम थोड़ा वहीं जो आराम कर लेबे लेट के, तो फिर हमार सिर ठीक हो जाए। यही तिना मइके में पिराए लागत रहा कबो कबो बीचे बीचे, हम जब आराम से लेट जाई तो हमार सिर ठीक हो जाए। तो यह के मतलब छोटकी, हम लोगन का सिलाई सिखावे ना बतउबे? अरे भगतू मंझिला, देखा तिहा छोटकी के मूड़ पिरात है, तुम्हरे सिलाई के लागी आए। जा छोटकी जा, पहले कमरा में आराम कर ले, सिलाई उलाई तो बाद में हो जाए। Thank you बड़ी जिज्जी, हम आप लोगन का सिलाई सिखावे बताई जरूर कह के, लेकिन का करी, हमार सिर बहुत तेज दर्द हुए लाग। अच्छा हम जाइत है अपने कमरा में आराम करे। आज आवे दिए तो अबहिन हम जौन नौटंकी करी थी, जौन नौटंकी करी थी कि इनका लागे हम सही सही बीमार हो गए ही। मम्मी भले करी हमें यह सुझाव दिही, नहीं तो जौन है कि हम इन्हीं सबके चक्कर में पड़ी रही। तो बात तो सही नहीं है, जब अलगा बाटी हो जाए हमें दुई रोटी बनावे के पड़े, ये इतना पूरे परिवार भर का बनाई खवाई हम ही छोटकी यही। अरे बिंदिया, का भई, का भई तुमका आए? कुछ नहीं भाई, थोड़ा हमारा बहुत तेज से सिर दर्द होता है, हाथ पैर सब कुछ बहुत तेज दर्द होता है। आप काम पर से आए गए का? आपके लिए जाई पानी लाई जाए? हाँ, हम काम पर से आए गए हैं, पानी लावे तुम्हारी जरूरत नहीं है। जब तुम्हारी तबीयत नहीं ठीक है तो भौजी हरी हैं, हम उनसे पानी लाई लिया, पी खाए लिया बाई। अच्छा, तुम्हारे ताई दवाई लाई जाए? नाही नाही, दवाई लावे कौनो जरूरत नहीं है, हमारा सिर दर्द ठीक हो जाए ऐसे अपने आप है। हम बहुत काम कर ली थी ना, अब आप तो रहते नहीं और बड़ी जिज्जी छोटी जिज्जी लोग कुछ छूती हैं नहीं, हम वहीं सारी टहल करी थे, तो फिर यही वजह से हमारा सिर दर्द, हाथ दर्द, पैर दर्द सब करे लागत है। नाही, ऐसी बात तो नहीं हो सकते। हमार बड़कई भौजी, छोटकई भौजी सारी टहल करत रही हैं, अब कैसे नहीं करती आए? अभी तक तो सारी टहल करत रही हैं। अब पता नहीं, ये चीज तो हम नहीं जानित पहले करत रही कि नहीं करत रही, लेकिन अब जैसे हमरे साथे करत यहाँ वही हम बताइत है। हम सोचत रही कि हमसे इतनी टहल होए नहीं पाते, हमहिन से सबके टहल करवावत ही। ऐसे अच्छा अलग अलग हो जावा जाए, सब लोग अपने अपने घर के टहल करें, अपन थोड़ा बनवाए, थोड़ा खाएं, सबके अलग अलग रहें। तुम्हरे मन मा या अलगा बाटी के विचार कैसे आवा आए? तुम्हरे मन मा अलगा बाटी के विचार कैसे आवा? आज तक हमरे घर मा केहू अलगा बाटी कबो नाम नहीं लीस, तुम उते अलगा बाटी करवावत यहा। या विचार अपने मन से निकाल दिया, समझू कि नहीं? या घर मा अलगा बाटी कबो ना हुई। हमरे कहे के मतलब वह नहीं रहा जौन आप समझत है। हम तो केवल सबके अच्छे के लिए कहत रहिनी, एक ना एक दिन तो सबका अलग होइन का परे, ऐसे अच्छा अबे न अलग होइ जाए। चुप, केहू सुने बहिन तो काव कहे भला, हमार अम्मा सुनिहे, हमार बड़कई भौजी सुनिहे, तो यही कहिहे कि वे नई नबेली चली आवत यहाँ, पहिले न अलगा बाटी के नाव लेती हैं। आज के बाद यह शब्द अपने जबान पे लायू ना, हाँ, नहीं तुमका वही तुम्हरे मायके में छोड़ आऊ वो। ठीक है, अच्छा हमसे गलती होइ गई, अब यह शब्द हम कबो न बोलब, अलगा बाटी के नाव कबो न लेबै। अच्छा जा देखा फिर चाह पानी कर लिया, हमार मूड बहिन ठीक होइ जाए तो हम अउबै। या बात भय ना नीक, हम तुमका कहित है, हमरे घर मा तुमका सब लोग बहुत मयात ही, तुम्हरे साथे मिलके सब लोग टहल करवइहैं, हमार बड़कई भौजी, छोटकी भौजी हरी। तुमका कौनो चीज के चिंता ना होए पाई, समझू? सब केहू मिलके रहबू तो भले मा रहबू। ठीक है, अच्छा मैं जाई देखी बड़की भौजी से चाह नाश्ता कर मांग ली, कइ ली, और फिर जब तबियत ठीक होइ जाए तो आयु अपन काम धंधा जौन सा परे करो, नहीं हमार बड़की भौजी हबा यहाँ छोटकी भौजी करे के ताई, तुमका परेशान होए के जरूरत वैसे नहीं है। बड़की भौजी, ओ बड़की भौजी। जा बड़की भौजी के गुलाम, ये सब केहू तोहरे ऊपर जादू टोना कइ देहे हैं। चाहे जितना पाठ पढ़ावे, मुला एको चूर समझ मा नहीं आवते तुम्हरी। लेकिन तुम का सोचत हा, हम एक्के मा रहबै? हम एक्के मा ना रहब, हम अलगा बाटी करवाइन के रहब, चाहे जौन विधि से करवाई। हेलो, हाँ मम्मी। बिटिया, जौन तुमसे बताए रही ने, दामाद जी माने कि नहीं माने आए? नाही अम्मा, यह के माटी दीन जाती है, यह हमार कहा मानिस नहीं मानतो, कहत है उठाई चैला धोंगाड़े लागी। अपने माई भौजी कहती बहुत बोलत है, छोटकी भौजी, बड़की भौजी, यही करा करत है। हम कौनो न कौनो विधि से अलगा बाटी जरूर करवाए के रहबै। हे बिटिया, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, पहला प्लान नहीं बना तो कौनो बात नहीं, जौन तुमसे दूसरा प्लान बनाइन है, वह काम करा, देखा कैसे पता चलत है, देखा तुरंत अलगा बाटी ना होइ जाए तो कहू। ठीक है मम्मी, दूसरा प्लान जौन बताए यह बात चीज तो करबे करबे, जरूर सक्सेसफुल होई। तो फिर ठीक है बिटिया, फोन धर, अपने काम पे लग जा, हमारा आशीर्वाद तुम्हारे साथ है। अब हमारे दिमाग चले बढ़िया, अब हम जौन करबै ना कि बड़की जिज्जी का चोरी लागे चोरी, तो फिर अलगा बाटी होई। अब यह हार जाए बड़की जिज्जी के अलमारी मा, सब लोग बाहर खात पियत होइहैं, बासन चौका करत होइहैं, केहू तो कमरा मा आए ना। हम जाई पहले यहका बड़की जिज्जी के अलमारी मा रखी, तब बताई, तब हाहाकार मचाई यह घर मा। हमें चली है पाठ पढ़ावे सब केहू ना, हमें चली है। अबे हमका नहीं जानती, हमका नहीं जानती हम कितनी तेज तर्रार यही। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। देवरे का हमरे खिलाफ भड़कावै, देवरे का हमरे खिलाफ भड़कावै। घरही अउते हमसे लड़वावै, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। हाय दैया, किस्मतो हमरे साथे है। फुरिन कमरा मा केहू नहीं है, का नी कौनो कहती बड़की जिज्जी है तो नहीं? नहीं है, हमें लागत है सब केहू बर्तन चौका खाना पीना मा लागी है। यही मौका बहुत अच्छा है, धई दी इनके कमरा मा और जाई बाहर हाहाकार मचाई जाए की। तुम चला भैया, जहाँ तुम्हार जगही है, लड़ाई करवावा हमरे घर मा, अलगा बाटी हुए। चला धई दीन वही अलमारी मा, अब जाए के चिल्लुगहार मचाई बैबे। हाय दैया घरही मा बैरन जेठानी। हमें लागत है मंझली छोटकी की तबीयत ज्यादा खराब है का, अबे कमरा से निकरी नहीं। का जानी बड़की जिज्जी, हम तो गबो नहीं भइन उनके कमरा मा। देवर जी से पूछी नहीं कि कसा है छोटका के मूड़ के पीरा, तो फिर कहे कि आराम है। हम कहे दवाई ववाई ला देता, कहे कि नाही, कहत रही ऐसे पिराए लागत कबो कबो, वही से आए पिराए लाग। हम कहे चला कौनो बात नहीं, कबो कबो जिज्जी ऐसो पिराए लागत मूड़ उड़, बिना दवाई खाए ठीक होइ जाते, तो हम कहे चला ठीक है। और हम उनके कमरा कहती नहीं गइन। और बड़की छोटकी सुने ने कि छोटकी दुल्हनी के मूड़े में पीरा है, का भाई दवाई ववाई नहीं लावत गयो? अरे सासू अम्मा, हाँ मूड़े में पीरा तो हमहू सुनी नहीं है, लेकिन कि हम कहे ने दवाई लाए दीन जाए, कहीं नाही बड़ी जिज्जी, कबो कबो ऐसे ने पीरा हुए लागत है मूड़े में, वही के ताई पिराए लाग। हम कहीं लावा तेल ठुआ के दी, तेलो हमसे न ठोकाई, आराम करत यहाँ जानो कमरा में अपने। अरे मोरे अम्मा हो, अरे मोरे मम्मी हो, हमार सोने के सेट पता नहीं का होइगा, जौन हमार मम्मी इतने प्रेम से हमें देहे रही, इतने मेहनत से बनवाए रही, हमार पूरा हारे के सेट का जानी का होई गवा रे दैया रे दैया, हम का करबै, अब का पहिनबै? अरे का भई नईकी दुलहिन, कहाँ तुम्हार सेट हार गायब होई गवा? कहाँ गायब होई गवा हारे के सेट? का जानी सासू अम्मा, वही अपने अलमारी में धरे रहिन है। हमरे कमरा में तो केहू ज्यादा आउबो जाबो नहीं करते, घर इनके मनइन का छोड़ाए। का जानी कहाँ हमार पूरा हारे के सेट गायब होई गवा। का मतलब है तो है छोटकी, तुम्हारे हार के सेट गायब होई गवा, लेकिन कि तुम्हारे कमरा में, हाँ बात तो सही नहीं है। हम जाए थे, छोटकी जात है, अम्मा जात ही, घरन के मनई आवत जात ही, और घरन में केहू नहीं आउते, तुम्हारे कमरा में तो दूर के बात है, बैबे के मनई। वही तो हमहू कहित है, पता नहीं हमार हार का होई गवा। इतना महंगा हमारे 2.5 लाख रुपया के हार रहा, के के आँखी चढ़ा रहा है, के हमका दे इतना जरत, हमरे समझ में नहीं आवते। अरे बहिनी, तुम्हार का मतलब है कि तुमका देखे जरे घरे मा? हम सब तो आपस मा कतना प्रेम करी थे खुदे, सब केहू मिलजुल के रही थे, तुमका देखे के जरे? और केहू बइबे के तो बहुते नहीं, हार आखिर गायब कहाँ होइगा? हे अम्मा, चाहे केहू का नीक लागे चाहे बेकार, आखिर वा हार केहू चोराइस तब तो हार गायब भा है, नहीं ऐसे कैसे गायब होई गवा हमरे कमरा से हार? अब चाहे केहू का नीक लागे चाहे बेकार, हमार मन है सबके कमरा में झरता लीन जाए। देख छोटकी बड़की, सही बात या, ऐसे तो हार गायब ना होई जाए। और जे केहू धरे होए अपन सूधे धारन लाए के दई दिए। अबे तो सब नीके नीके है, भले भले, नहीं जब अपने हाथे से हेरा जाए जेके कमरा में निकरे, फिर हमसे बुरा केहू होए ना। का मतलब है तुम्हार अम्मा, आय? का मतलब है तुम्हार? अबे घर में एक ठैया सुई तक कबो नहीं हेरानी है, आज हार हेराए गवा तो हमरे सबके ऊपर इल्जाम लागत है, आय? तुम्हार मतलब है हम सब धरे ही? देखा भाई, अब हम केहू कहत तो है ही नहीं, लेकिन कि अब जो हार हेरान है तो का हेरब तो जरूरी नहीं है, अपने अपने कमरा में हेर लियत जा जाए जाए। तो फिर एके मतलब है अम्मा, तुमहू हमें सबका चोर मान लेहु, आय? हमहीं सब चोराए ही तबे तो हेरे कहत या, नहीं वा हार के सेट हमरे सबके कमरा में कैसे जाए? का भाई, तू सबे काहे बरे रोवत गावत यहाँ? तुम्हार सबके काहे ताई मुँह बना है? अब बेटवा तुमका का बताई, जौने घर में आज तक एक ठैया सुई कबो गायब नहीं भया है, वह घर में छोटकी के हार गायब होई गवा। तो फिर अब भाई जे घर में मनई जई ठैया हवे, केह के ऊपर विश्वास करे, केह के ऊपर ना करे, बिना हेरे ढूंढे तो मिले ना। यही बरे कहित है अपन सब केहू जाए एक एक चक्कर अपने अपने कमरा में हेर लिए, तो फिर हम जाई हेरे सबके कमरा में, और जे केहू धरे होए अपन सूधे धारन लाए के दई दिए, तब तो भले में रही। अरे सोनू, पता नहीं कहाँ हमार हार के सेट गायब होए गवा, का जानी के धई लेस। हमरे घर मा, हमरे घर से कौनो सामान कबो गायब नहीं भा रहा। ससुरे अउते हमार हार के सेट गायब होए गवा, हम का करबै? हे देवर भैया, बतावा, आज तक ये घर मा कौनो सामान, हम सब इतने दिन से आई जाइत है, तुम कमाई अपन लइके आवत है, इसे पर्स में टांगे रहत, कबो हम सब छुइन तक है नहीं। और आज कैसे हम सब हार चोराए लेब? हमें लोगन का कहत यहाँ अम्मा कि तुमहिन सब केहू धरे हा अपने अपने कमरा में हेरा, हमें सबका बहुत दुख हुअत है। केहू का रोवे गावे कौनो जरूरत नहीं है, ना केहू का परेशान हुए कौनो जरूरत यह है। हम पूरे घर भरे में लगवाए ही सीसीटीवी कैमरा, और जौन है कि जे केहू हार चोराए हुए, नहीं तो अगर कहूँ धरे उठाए हुए, सब कुछ हमें दिखाए जाए। अबहीं पता लाग जात है। चला, हमका चलावे तो दिया। अरे मोरे माई रे माई, अपने जाल में हमहिन फंस जाबे का? हे दैया रे दैया, सीसीटीवी कैमरा घर में लाग है, तब तो अब तो देखाइन जाबे कि हम लई जाए के बड़की जीजी के कमरवा में हार धरिन, अब का करी? हे सासू अम्मा, हम या कहत रहेन, एक चक्कर जाई तो हमहिन सबके कमरा में हेर ली, आखिर हमार सामान आए, हमार फर्ज बनत है एक चक्कर हेरे के। तुमका हेरे कौनो जरूरत नहीं है, वा सब अबहीं सीसीटीवी कैमरा में दिखाई जाई। नाही, हेरे दिया, छोटकई पतोहिया का हेरे दिया, जो यहके मन है तो हेरे दिया, आखिर हमहू तो पता चले के चोराए है। भौजी, आप लोग परेशान ना हुए, अबहीं देखा पता चल जात के चोराए है। हे सासू अम्मा, हमार हार या मिल गवा, हमार हार मिल गवा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमरे कमरा में बेडन के नीचे परा रहा, हम देखी नहीं, का जानी कैसे चला गवा हा। चला, कम से कम मिला तो हार, वही तो हम कहिन, हमरे घर में कबो कौनो सामान नहीं हेरान। अब तुम हमका या बतावा, या हार तुमका मिला कहाँ है? झूठ बोलत यहाँ हमसे, सच्चाई बताए दिया सही सही। नहीं बहिन, जहाँ सीसीटीवी कैमरा देखित न, तहाँ धोंगाड़े लागब बहिन, कि तो सही सही बताए दिया। हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हाँ, हमहिन चाल चलिन ही, हमहिन बड़की जीजी कमरा में रख के आई रहिन कि यही तीना झूठिन के ड्रामा करबे कि हमार हार केहू चोरा ली, सब केहू हेरबा, तो बड़की जीजी के कमरा में निकरे तो जौन है अलगा बाटी होइ जाए यही तीना अम्मा। लेकिन कि हम नहीं जानिन घर में सीसीटीवी कैमरा लागा है। तो यह के मतलब है तुहिन सब कुछ करे ही, तुमहिन बड़की कमरा में धइ के आए रहे, अब झूठ बोलत ही। हमें सब पता रहा, सच्चाई सामने लावे का परे, यही तीना कौनो न कौनो जुगाड़ लगवाइन का परे। देखा, झूठ हम बोलिन है, घर में कौनो सीसीटीवी कैमरा वैमरा नहीं लागा। हम तो तुमका यही सच्चाई लावे के ताई यही तीना कहिन कि तुम अबहिन अपने हाथे से अपने, जौन है कि अपने आप जाए के खुदे लाए के दियबू। देख लिया, वही करियो, सच्चाई बतायू, नहीं अबहिन बड़की भौजी का चोरी लाग जाते तुम्हरे वजह से। बच्ची, तुमका हमसे कौन अतना दुश्मनी रही जौन यही तीना करियो हमरे सबके साथे आए? तुमका अगर अलगे बाटी करे के रहा तो आयु तबे बताए देतू, तुमका जौन है कि अलगे कइ दी तो हम सब मिलजुल के रहित। लेकिन हमका तो लाग कि तुमहू हमें सबके साथे मिलजुल के रहा चाहत हो, हम ये नहीं जानत रहिन तुम हमका सबका सोचत हो कि अलग होइ जाए, लेकिन ये इतना तुमका नहीं करे के रहा, छोटका बहुत गलत करिउ। अब शांतिपूर्वक अपन बोरिया बिस्तरा बांध लिया, अपने मायके का निकल लिया। नाही, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया। हम कहाँ जाबे अपने मायके? मायके ना जाबे, हम यहीं रहबे। तुमका हियाँ रहे का तो बड़कई भौजी गोड़े में गिर के पहले माफी मांगा। हमार बड़कई भौजी इतनी अच्छी हैं, इतनी नीक रही, हमार छोटकी भौजी, बड़की भौजी, लेकिन तुम आए के जौन इल्जाम उनके ऊपर लगाए यहाँ, माफी मांगा तब यह घर मा रह पउबू, नहीं यह घर मा तुम्हारा ठिकाना नहीं है। हे बड़की जिज्जी, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हे बड़की जिज्जी, हमें माफ कइ दिया, तुम्हारे ऊपर हम चोरी के इल्जाम लगाइन। अरे छोटकी, या का करत है? छोड़, हमार गोड़ छोड़ तो बताई हम तुमका। जौन कहे कहे, कौनो बात नहीं, हमें कौनो आ नहीं है। छोड़, अच्छा हमार गोड़, जौन है कि कम से कम अब समझ में आए गवा ना। अब जौन तुम्हार मन हुए, चाहे अलगा बाटी करे के अलगा बाटी कइ लिया, चाहे यक्के में रहे के मन हुए यक्के में रहा। नाही बड़की जिज्जी, हम अलग ना होबे, हम आप लोगन से अलग ना होबे। हमरे सब समझ में आए गवा, अब जौन गलती करिन ओका सुधार करा चाहित है। हम आप लोगन के साथे रहबे बड़की जिज्जी, हमें माफ कइ दिया। अच्छा ठीक है, ठीक है, अलग ना होबू तो लेकिन हमार गोड़ छोड़ा। और या सब अब जौन है कि बंद करा, चला जौन है कि अबे खाए पिए नहीं है तुम तो, आज तुम्हार मूड़ सुबेरे से पिरात रहा, चला खा पिया चल के। और जो तुम्हारे अब सब कुछ समझ में आएगा हुआ तो सुधर जा, अब यह ना अब आज के बाद कबो हुए का ना चाहिए। और लिया अपन हार वार पकड़ा धरा जाए की। हमरे घर में यह इतना के हार का केहू मारा नहीं है, सब प्रेम से रहा चाहत ही बस। हाँ सासू अम्मा, बात तो आप सही न कही। हमरे घर में केहू सोना चांदी कहो चीजी का मारा नहीं है, सब लोग खाली प्रेम से रहा चाहत ही मिलके। बहिनी जीजी हरी देखो, हमरे छोटकी कौनी इतना करिस घर में अलगा बाटी करवावे के ताई, लेकिन कौनो बात नहीं, जौन करिस करिस, अब जौन है समझ में आएगा है। और फिर उनका जब अलगा बाटी करे के रहे तो आई तब बताए देती, यह सब झंझट करे कौन जरूरत रही, लेकिन कौनो बात नहीं। अब के समझावे, अब जौन करी, जौन उनके समझ में आवा करी, लेकिन अब सब ठीक होइ गा है बहिनी हरियो। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरियो, भाई सब केहू जात ही खाए पिए, वे खाए पिए नहीं ही। बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम।